अरे ससुर, पैसा कौड़ी होत। अरे यार, देबत नहीं 5 अरे रुपया। का झारे। वो जौन बगलिए की कौरहवा है। आज इनका दोनों काढ़ू मिल जाए ना, तो आज इनका गोड़ हाथ तोड़ देबे, इनका समझ में ना आए। ए चाची! चाची! अरे कुछ मिले होलई जरावे का? होलई जरावे का? हाँ। भैया, ऊपर ही तुम्हारे पास है ये ना है। हाँ, हाँ, कुछ लाओ। लकड़ी हमारे पास है। चलो ठीक है, जाते लकड़ी निकाल। भाग चलो, अपने बात फिर देखा जाएगा। ये कहीं थी, काहे कहाँ गए सब? ले, ये लकड़ी जलाओ। अरे बाप रे, इन्हें तो दतवा गाड़े हमार सरपतवा, पतवा उठा ले, गेन धरे का, धरे। ये नहीं के का भा? तू तो घर घुसरा रहा था भैया, सोवत रहा था, तो कुछ जमा था। अरे का होई गई? सरपतवा मेराई। ले गए? बोलाई ना। हाँ। अरे भाई, मुका देख के आओ। जा महारानी, जा, तोरा तो वहीं लग गया, जा, जा। देखत ह, निछान जौना पैर भूसा डाल देहे यहाँ, एमे हरियर मिले के देहे नहीं। हम एतना हरियरवा केहे रहे, बिना मतलब कइ के गए, सब पियर होत होए, गांजा होए, का जनी का करत हाँ। बतावा, 9 बज के बाद ए सौते हैं। ए, हम कहत ही उठबे, ले, इनका नींदे न खुले। पड़वा का उहे निछान पैरवा डाल के सोवत बाटे, उहे पैरे खात है निछान है। उठा पहले। या, उठ जा कहत ही। ए, उठ जा सीधे। का भा? उठत बताई का भा? उठबे? हाँ? उठ जा पहिले। उठ जाई? हाँ। सबेर होइ गया? नाही, सबेर ना होइ गया, 9 बजत आए, हम इतनी दूर से चली आए, हमरे भैया छोड़ के चला गए। आ गया तू लौट के? का करी? हम कहत ही, हाँ। काहे बरे तू कोयरवा मिले के ना जा, हरियर धरा बाटे, पड़वा वैसे खात बा झूरे। कहाँ बे उठे जौन कोयर डाई? तू तो काल को कोयरा खाता है। एका मतलब संझा की हौदा भर के सोवत ह। काल जौन संझा के डाई रहे, वो खात होई। एक दिन के डोल जाए। कहत ही, पहली बात तू जहाँ जावा करा, बाबू के लियाए जावा करा। रात भर सोवे नहीं देहन, पतोहिया जड़ात ही, पतोहिया जड़ात ही, पतोहिया जड़ात ही, रात भर चिल्लाने रहे। हम कहत ही, अकेला जाए के कुछ ओढ़ा देते, रजाई वजाई। रजाई नहीं, वजाई। कम्मर धरे रहा, इतना मोट ओढ़ा दे के रहन है। हम उठबे नहीं भई रतिया में कदाई। उठबे ना भैया। वैसे चिल्लात रहे ना, उठे नहीं। आए बुढ़ौना, ठंडी लाग गए, पागल है का तू? का पागल ही? रात में, दिन में खटा रही तो चली रात में हम दौड़ी फिर। तो कब हम सोउब? रतिया में दौड़त रहब तो? अरे तब वो जाए के ओढ़ाए दे के रहा जब ठंडी लागत रही। अब मुला तोहका हम का कही, तोहरे तो कुछ ना समझ में जाई, पहले बाबू। हमरे खुदे बुखार रहन, हम खुदे जड़ात रहे, कब जाई बाबू को ओढ़ावे, का करे? गजब बाटे तू सबे, हमरे कुछ समझ में ना आ, जाते बाबू के लगे पहले हम पूछ के आई थी। सारी रात हम जड़ाने हैं और हमरे घरे के मनई इतना है बेकार कि केउ आयन नहीं। और ओकरे बाद रजाई हमारे सार का जनी कौन चुरा लई गए। अगर पाई के होई तो उनका तो इतना लाठी मारित हम कि उनके गोड़ हाथ एकदम भूसे कर डारित हम। का भा बाबू? अरे का बताई, आज सारी रात जड़ाने हैं और केउ लड़किया एको हमका सुनेन नहीं। और ओकरे बाद में हमार रजइये काई कौन सारे चोराई के लइके कहाँ कइ देहेन, हम पता ही न पाए हम पूरा। आई बाबू, और सारी रतिया तोहार रजइये उठा लइ गएन कौनो? हमार जोना रजइये उठा लइ गए। अब का करी हम, सारी रात जड़ाने हैं। अब केसी पता ही लागे, तू केउ देखी नहीं पाया? अब सोवत रहे तो केका देखब हम? बतावा ले, अब हमरे कुछ समझे नहीं आवत है। आ ये कहत हा कि बाबू चिल्लात रहन पूरा रात, हम सोचे जाई पूछे कुछ पिरात रहन का। ये सारी रात गोहराए है, केउ निकरबे नहीं भएन, जैसे जान परत रहा मनई नाइन। का बताई बाबू, हम रहबे ना भए, अब चलत ही तनका हम बताई थी आज। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? पीछे देखो, पीछे। ए। हाँ, का भा? बाबू कौनो रजइया उठा लइ गएन, और तू कहता बाबू जड़ात हाँ, मुला तू चूल्हा से निकरे नहीं। रजइया उठा लइ गए? और का? के रजइया उठा लइ गए? कहता कुल घर तू सुनबे नहीं करते, कान में तेल डाले रहते पूरी रात चिल्लाने। अरे तो का हम जानता है रजाई उठा लइ गए हैं, ये बड़े चिल्लात हैं। हम कहत है जब चूल्हा से निकरते तबे तो जनते भाई। अरे तो हमरे बुखार रहन रतिया में। बुखार लखे रहे, मुला तू कहा जा खेल जाओ, हम लखे रहब ऐसे लखे। का भा चाची? कुछ ना बिट्टी, हमरे बाबू कानी के रजइया लइ गएन डाल देन, का जानी कहाँ, हमरे समझे में नहीं आवत। वो जौन बगलिए की कौरहवा है, हमार एक झाल भूसा उठा लइ गया, उहे चोराए होए तोहार रजाई उजाई। आयो मोटका भैनवा। हाँ, उहे। आयो ओकरे समझ में आए ना, दाई झरक नाती को मैं 1000 रुपया दई के हम फरवाए ही। हमरो उठा लइ गो कोयरवा। तो ओरहन ना दू। हम ना दिन, तू ज्यादा ही द्या। आयो ओरहन देबे करब का? ओरहन दे दे, वहीं कचर दे पकड़ के, सही हो गई है। अब हम जाब ही लगते। लतिया दे हैं आज ही उनके दुआरवे। जा, हमरो ओरहन में दे दी वैसे। हाँ, ठीक है, जात ही अब हम। जा दे के आओ जल्दी ओरहन। कहता रजाई दे नहीं तो हम आए। होलई में लइके डाय देहन लागत है, बर गए। एक सार हमरे नातिया सार दिन बेहिया हुआ छुछुआ सार मारे यार सार अट मचाई दे यार। या सार घूम के आज बहला। नाना हो। का बा बतावा? 5 रुपये दे। 5 रुपया? हाँ। हाँ, ससुर पूरा गांव घूम के आया, नाने से पैसा मांग्या। दे नाना 5 रुपया। ना पैसा वैसा नहीं हमें लगे। जा गोझिया बनवाए खाइया। गोझिया ओझिया ना खाब नाना। ब्रेड पकौड़ो बनवाए रहे। उ ना नीक लागत। ए, तोका नीक का लागत बे? 5 रुपया दे नाना। पैसा वैसा नहीं है भैया। अरे दे 5 रुपया। अरे पैसा नहीं है राजू, का परेशान करे? दे नहीं तो हम लुगा उगा सब गंदा कर दे, दे। अरे, अरे। 5 रुपया दे। पहले पैसा दे, दे, दे जल्दी 5 रुपया दे, नहीं हम सब तो खराब कर दे, दे। अरे, देखा। अरे, रुक, पहले, रुक, रुक। इन्हें दे दे नाना। अरे ससुर, हमें पैसा वैसा नहीं है, ये परेशान नहीं कर। 5 रुपया मांगा तो ही देते हैं, नहीं का आदमी का घंटा नौटंकी करे। अरे ससुर, पैसा कौड़ी होत। अरे यार, देबत नहीं 5 रुपया। अरे, का सारे, एक समझाओ, पैसा और का ले जाए, दे, दे, दे। कहाँ पैसा है बाबू, सब खर्चा होइ गया काल। तो तू ही दे दे मामी 5 रुपया, नहीं तोरो अरे सार परेशान कर जाए है। इहे सब इनके हमका नीक ना लागत बाबू, बोली थी तो खराब लागत है। मामा पैसवा भेजत ना, ठोक ठोक के रखे यहाँ, देबू नहीं पैसवा 5 रुपया? अरे भैया, काल अभी इतना खर्चा की, दिन रहे तुहूँ तो। दे नहीं 5 रुपया दे भाई। अभी अरे का होड़ ले आ, दे दे सारे का। दे, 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 दे जल्दी नाना, नहीं फिर अब सब काम खराब कर दे, दे 5 रुपया। दे, दे, मगर वो नाम लिखाई दे। लगा दिन के अम्मा लगे फोन का। भाई देखा, मैं गोड़वे टूट जाए। सुन, जाए मगर वो खीमा नाम लिखाई दे। 5 रुपया नगद दे। अरे नगद नहीं है तो कहाँ लिया दी हम? दे आए 5 रुपया। चला, चला, अरे, चला, चला, अरे, गोड़ ले आ, दे, दे, मैं फोन कर। अरे यार, तू ही दे। इहे तो सहूर हमका नीक ना लागत। 5 रुपया चाहिए। और जो भी आवत है, इतना जा, पहले नाम लिखाई दे। अरे, दे ना, अरे, नहीं यार, तो कहाँ दी तो का लिया? चला, खाना खा। पहले 5 रुपया दे। नहीं, जा, बाबू कहता है, लिखाई दे। जा, नाम लिखाई दे। लिखाई देबे? हाँ, लिखाई दे। 5 नहीं, 10 ले ले, जा। ठीक है। पड़वा ये सोई गया है बाबू, ये सहूर इनका अच्छा ना लागत। अरे भाई, देखा, टोहा आटे मचाई दे, का करबू हम? कह दे दीदी के लिए आई जाए इनका, इनका तो हम झीलत झीलत थक गए। जी, इसे नौटंकी करत रहा दिन। बाबू, चला खाई ले तू, हाँ? चाहे खा, चाहे डंडो रही दे हमारे। ले, जो भी आई है इनसी। आज इनका दोनों काढ़ू मिल जाए ना, तो आज इनके हम गोड़ हाथ तोड़ देबे, इनका समझ में ना आवत। इहाँ बस है बाटी, इहाँ नंगाई कराई के मंगता ऊ का, आज पाई जाओ तो आज गोड़हरी तोड़। इनके समझ में ना आवत, जब इनका अपने बस में ना कर पावत, यहाँ तो खेत दे, घरे से जाए, ऐसा गदेला सुअर के बारे में जाए। अरे बाटू, अब मर जाइए, सब बोलबे न करिए केहू। हम कहत हई, कहाँ गवा कौरहवा तो? का बतिया भाई? का बतिया गए? हमरे बुढ़ऊ के रजाई लइ गएन, होलई में डाल देहेन। आय, वो कैसे लइ गए भैया? वो तो घरे रहन है। हाँ, घरे रहन, तू ओकरे लगा सोवत रहू ना, बतावत गया, झूठ बोलत गया। नाही, वो बाबू के लगा रहन था वो। हाँ, बाबू के लगा, ढेर मटिया, मटिया जी बोला, जानत गया कि नहीं? अरे। लइ गएन, वो झाल डाल देहेन, एक बोरी भूसा डाल देहेन, झाल डाल देहेन, एक आराम से बोला। आराम से का बोला? भैया, काहे तू सबको चिल्लात आई है? बाबू कहत यहाँ कि लइ गवा रजाई हमरे बाबू के डाल देस। बताओ, तू तो तोहरे लगे पहुड़ा रहन। हाँ, उ रतिया तो हमरे लगे लेटा रहन। अच्छा बुढ़ऊ, सब बतावत हाँ गाँव के गदेला, तू बतावत हाँ तोहरे लगा लेटा रहा, मटियावा जी जानता है कि नहीं? अगर तोहरे कस बस में ना हो तो का भेज दे अपने घरे। अरे देखा का भाई। भेज दी, अरे पहले ओहू आज जाए के देख ली, का बतिया, तब तो मानी हम। कहाँ से आई जाए, उ गा है लुलुआत होए कतौ। अरे हम कहते हमरे घरे यहाँ काहे तुमका दिक्कत होता है भाई, चाहे हम अपने घरे रखी चाहे भेजी। हमरे बुढ़ऊ के रजाई लाइके दे, दिक्कत ना होता, जितना हमार नुकसान के यहाँ लाइके दे। एक झाल भूसा लइ गए, होले में डाल दे, जानती है कि नहीं? कौन सबूत है, कर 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 तू ना दे है भाई। अबहीं सबूत तोहका देबे, अगर दुबारे मिल गया ना, बहाई के डंडा मारब, अबे जनतू नहीं हमका। देखा अरे भाई। देखा, सुन ला, चला जिन, पहले आइए तो बतिया ले पहले, ओकरे बाद तो इल्जाम लगाओ जात ना। अच्छा, अबे चिल्लाम निंगरावत हा। ए जना खियावत यहाँ बाबू डंडा मरी है। हम खियावत हो कि ना खियावत हो, देखा, हमार नाती नुकसान हमार हमरे खिया है। तू सब तू पूरा चिल्लाई पाए देता, पहले आइए बतिया ले, बता, पूछा बोसी पहले। हाँ, अबहीं आ जात हो तो बतिया के हमार रजाई भराए दे। अबकी साल रजाई भराए 1100 रुपया लाग, समझुक नहीं। अरे भैया, जब बतावत है, उका तो ना अगर तू अन्ना से हर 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 करे। वह आवत है, पूछा, देखा कतौ गवा रहा कि नहीं गवा रहा नहीं। आवत है, पूछ लेते हैं ना। हाँ, तुरंत ही। पूछ ले तुरंत ही। ए ससुर, हूँ का जाते, हियाँ आओ पहले। का नाम है? इनका काट है, इनके लइके रजाई होले जलाई दे, हाँ? उ सब हम ना जानी, हम गए रहे चीजी ले, चीजी ले ली ना, 18 रुपया लिखा दे। 18 रुपया? अरे चल, तू 10 रुपया कह रहे हम। हाँ, तो खात पियत में होई गवा टाइम, हमका होई गवा 18 रुपया। अरे, पर बात खत्म कर, इनके देखा, का काट है। हमरे बुढ़ऊ के तू रजाई ले गया है? हम ना जानित रजाई। हे देखा तो गंगा पउर गए सोझाई। अब जब ना लइ गया है तो का कहे कि हाँ लइ गए? लइ गया, जानबूझ के क्यों कह दे? बताओ, लइ गया सही भैया? नाही मामी, हम ना लइ गए हैं। झूठ जी बोला, जौन गदलवन कहा था का, वो आन्हर है का? ए पतरका मामी, हम ना लइ गया, हम बहुत पूजा पाठ करी थी, हम चोरी चमारी ना करी, नाना हम चोरी ना करी। अरे भैया, भूसा छिदावत देखी नहीं, बतावत ही। अमिता हमरे लगे आ रही, कहीं हमार भूसा लइके ले छाल डाली। बतावा। नाही लइ जाई, का करी भैया, हम नाही लइ गए मामी, ओके जनबे नाही करी। ना, ना, कसम खा अपने। सही, सही कसम खाए। बात आई जे, उ टिलुआ उहे जाना है, उहे लइ के रहन भूसो उहे लइ गए होई। तू रहा कि ना साथे रहे? ना, ना रहे। तो कैसे जानता है टिलुआ जब लइ गया? हमार नटियुआ कहा था ना लइ गया है, तो सबको काहे झूठ इनको बतावता है? अब लइ गया तो लइ गया, ओका सब छोड़ा बात, अब उ जल लिए। हम कहत है नाना के ऊपर अपने हाथ धइ कसम खा पहले। बतावत कहाँ टिरुआ लइ गया है? टिरुआ लइ के ते कैसे जानत ही? बतावत हम देखत रहे। कहाँ देखत रहे? दूरबीन लग बैठे रहे, हाँ? हाँ, हम जो मते चना उखाड़े गए। अच्छा, देखा भाई, चना उखाड़े देखा है, चना सब उचर उचर ला के खात, हाँ, दूसरे कहीं। कहाँ बोए है कहीं पेड़? सब तू सबे चोरी 24 घंटा करत रहत ही, छिपावे कोशिश करत रहत ही। ए भाई, जा भाई, कर, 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 जिन कर, जाओ, कहाँ? टिरुआ खियो रहन दे। कहाँ जाई? अपने ऊपर कसम खा, तो हमरे विश्वास रहा, तू नहीं ले गए हमार रजाई हमरे बुढ़ऊ का। का चाहत या नाना निपुरिया, इनके कसम खा ली, इनके जने नाना है। हम कहत है, जब चोरी ना के हो, तो कैसे मर जाएंगे नाना? ये खा ले कसम, ये जब कहती हैं तो। हाँ, खा ले कसम, ये हम जाई। अब चोरिया ना करे, लेकिन देखे अखिया से हम अपने लइया टेरुआ का। देखे कुछ न होए, पहले जब तू चोरी न के होबे, तो कसम खा। देखा, नाती इक्के ठे तोहे नाना है। अरे यार, उठा नहीं पावत रहन, नाना रच के फोकवा पकड़ लीन ही। वाह, देखा, देखो, देखे, अब तू बता, बता, अब हमार रजाई भरा गया, हम कुछ नहीं जाने। नाना, अरे सारे, जा, जा, ई सब का नाना का तू अपने नकिया कटवइया, हाँ बस। पूरा गाँव जरूर झगड़े ठाने रात पूरा। बतावा, ई सब तोका करे के चाही? पड़वा एसवा ये बाटे। अबहीं दीदी सुने तो ऊ हजार गारी देइहे, ये ऊ करत बाटे हुआ। अब जौन भवा, अब अरे तो तू खाना खा ली ने, पानी ना पी पावत हो जाती, पानी ना पी पावत है। ऐसे रोज ओरहन सुने के मिले, उबियाए गए हम तो तोसी। चला जाते अपने घरे तब, ई सहूरे तोहार बाप तोका खेद देत है। ते जा अपने घरे, जा अपने घरे चला जा। हाँ बाबू, इनका भेज दे। जा घरे में। नहीं, रोज ओरहन सुने के मिले।